राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करते हैं आप सबके बीते 24 घंटा के प्रमुख खबरन के साथ। आज के प्रमुख खबर कुछ यह प्रकार से बा। कनाडा के ओंटारियो में हिंदू मंदिर के दीवारन पे भारत विरोधी नारा लिखे जाए के घटना के भारतीय विदेश मंत्रालय द्वारा निंदा कय गवा और एका दुर्भाग्यपूर्ण बताए गवा। बकौल विदेश मंत्रालय यह मुद्दा के कनाडा के अधिकारियन के सामने उठाए ग रहा। जानकारी के लिए बताए देई, कनाडा पुलिस यह घटना के नफरत से प्रेरित बताए चुकी बा। केंद्रीय गृह मंत्रालय केंद्रीय रिजर्व पुलिस बल सीआरपीएफ के सामान्य ड्यूटी कांस्टेबल पद में पूर्व अग्निवीरन के 10 प्रतिशत आरक्षण की घोषणा किहे बा। मंत्रालय के अनुसार अग्निवीर के पहले बैच के आयु सीमा में 5 साल, जबकि बाद वाली बैच के 3 साल की छूट होए। वहीं सीधी भर्ती में 18 से 23 साल के उम्मीदवार आवेदन कर सकत हन। केंद्रीय गृह मंत्रालय शुक्रवार के जारी बयान में कहेस कि केंद्र सरकार आर्थिक तंगी कारण बेल न लइ पावे वाले कैदियन के सहायता करे बिना राज्य के आर्थिक सहायता प्रदान करे। ई कदम वह गरीब कैदियन के लिए सहायक होए, जौन सामाजिक रूप से वंचित अहाँ या कम शिक्षित अहाँ या कम आय वर्ग के अहाँ। अविभाजित आंध्र प्रदेश यानी कि तेलंगाना और अब के जौन आंध्र प्रदेश आहे, ओकर अंतिम मुख्यमंत्री रहे किरण कुमार रेड्डी शुक्रवार के भाजपा में शामिल हो गए। वह केंद्रीय मंत्री प्रहलाद जोशी के मौजूदगी में भाजपा मुख्यालय में पार्टी सदस्यता लेहन। पिछला महीने कांग्रेस छोड़े वाले रेड्डी पार्टी प्रमुख मल्लिकार्जुन खड़गे एक लाइन के इस्तीफा भेजे रहन। हिमाचल प्रदेश में भांग की खेती लीगल करे बिना राज्य सरकार पांच सदस्यीय सर्वदलीय कमेटी गठन के बा। मुख्यमंत्री सुखविंदर सिंह सुक्खू कहन कि कमेटी के एक महीना के भीतर भांग के औषधीय गुण और एकरे उपयोग और दुरुपयोग की रिपोर्ट सौंपे के होए, जकरे आधार पे एकर खेती लीगल करे फैसला लिहा जाए। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार शुक्रवार के पटना मेट्रो के प्रतीक चिन्ह के अनावरण केहन और टनल बोरिंग के उद्घाटन केहन, जेकर तस्वीर राज्य के सूचना और जनसंपर्क विभाग ट्विटर पर शेयर किहे बा। यह दौरान मुख्यमंत्री के साथ राज्य के उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव मौजूद रहन। दोनों जने पटना मेट्रो के निर्माण कार्य के जायजा लेहन। केंद्र सरकार मध्य प्रदेश के छह उत्पादन के ज्योग्राफिकल इंडिकेशन टैग देहे बा। एहमा डिंडौरी के गोंड पेंटिंग, ग्वालियर के कारपेट, उज्जैन के बाटिक प्रिंट, जबलपुर भेड़ाघाट के स्टोन क्राफ्ट, बालाघाट के वारासिवनी साड़ी और रीवा के सुंदर जाम शामिल बा। जनसंपर्क विभाग के मुताबिक पहली बार मध्य प्रदेश के इतना उत्पादन के ज्योग्राफिकल इंडिकेशन टैग मिला बा। चीन कोविड-19 महामारी के शुरुआती हफ्तन में वुहान के बाजार से लिहा गवा स्वैब के जांच के डेटा जारी किहे बा। जांच में पुष्टि भवा कि स्वैब में जंगली जानवर के जेनेटिक मटेरियल रहा। एसएआरएस कोविड-2 के टेस्ट में पॉजिटिव आइ बा। जांच से लागत बा कि वायरस कोनो जानवर से इंसानन में फैला हो सकत है। जम्मू कश्मीर के पूर्व मुख्यमंत्री और पीडीपी अध्यक्ष महबूबा मुफ्ती की बिटिया 35 साल के इल्तिजा मुफ्ती यूएई बिना 2 साल के सीमित अवधि के पासपोर्ट जारी किहे जाए सवाल उठाइन। वह कहिन, हम कानून के पालन करे वाली नागरिक हई, हमसे अपराधियन जैसन व्यवहार काहे होत बा? का हम नीरव मोदी हई कि कोनो आतंकी हई कि देशद्रोही हई? नई दिल्ली स्थित पाकिस्तान उच्चायोग बैसाखी पाकिस्तान में आयोजित होए वाले वार्षिक उत्सव बिना भारत के 2856 सिख तीर्थयात्रियन के वीजा जारी किहे बा। भारतीय तीर्थयात्रियन के 9 से 18 अप्रैल तक के बिना वीजा जारी कर बा, जौने दौरान वह डेरा साहेब, पंजा साहेब, ननकाना साहेब और करतारपुर साहेब गुरुद्वारा के दर्शन कर सकत हन। लखनऊ सुपर जायंट शुक्रवार के सनराइजर्स हैदराबाद के 5 विकेट से हराए के आईपीएल 2023 में अपन दूसर जीत दर्ज किहे, जबकि सनराइजर्स हैदराबाद की लगातार दूसरी हार बा। सनराइजर्स हैदराबाद 121 रन के स्कोर बनाए रहा 8 विकेट के नुकसान पे, जौन की आईपीएल 2023 के अब तक के पहली पारी में सबसे कम स्कोर बा। मैच में लखनऊ सुपर जायंट्स बिना कुणाल पांड्या 3 विकेट लेहन, वहीं तेज गेदर 34 रन बनाए। आज के प्रमुख अवधी राष्ट्रीय समाचार यह प्रकार से रहा। आपन अपनन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी खबर अच्छी लाग होए तो एक अपने दोस्तन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।